तनी आज मेहरारू के लगे फोन मिलाइ ली, बहुत दिन होइ बात करे। एक कनिका बौरान रहत है, दिनों रात फोन करके रहत है। हेलो, का जान, कैसे हो? कैसे हई का, मरत हई, का करबा? अपना तो वहीं बैठ के एसी में मजा लेत ह। ये गांव में हमार कवन हाल बा ना, हमइन जानत हई। हाँ, सही कहत हऊ, तू ही तो हऊ। कहे रहा मोबाइल देवावे के, देवाया? ई कबले हम डब्बा पीस लेके झेली? सरवा में दबाई थे दुई, दब जात पाँच। अरे यार, थोड़ी दिन झेल ला, थोड़ी दिन झेल ला, ओकरे बाद हम खुदे आवत ही। का करबे तू मोबाइल हो जान? तोहरे कमाई में आग लाग बा का? धुआं फूट गया कमाई में तोहरे। हाँ, सही कहत हऊ। लग जाए आग ना, त खाओ गरमे गरम चाउमीन समोसा। 20 साल से गए है बम्बई कमाए, अबे तक तोहार कमाई जहिरान ना आई। सही कहत हऊ। 5 साल में प्रधान बदलि जात हन, समझू? 5 साल में प्रधान बदलि जात हन। अब हमरो बदले के मन कहत बा। और जब हम बदल गए ना, त खाओ गरमे गरम समोसा, चाउमीन, चाट। 4 महीना होइ गवा, 1000 रुपये भेजे रहा, कब ले चले हुए तोहार? हमार बीमरिया जानते हऊ तू, तबो यार, हमार बीमरिया जानत हऊ ना। एक दिन, दुइ दिन काम करी थे, जब हमार पेट झरे लागत है, त का करी? तोहार हम बतिये न सुनब, पहले हमार बात सुन तू। हमें तू पहले नई मोबाइल देवावा, स्क्रीन टच, ओकरे बाद अकाउंट में पैसा लगावा, तबे हमें फोन करा, नहीं बतियाया जिन हमसे। हेलो, ए राजा, ए राजा, काहे बजावत है हमार बाजा? अकाउंट में पैसा लगावा, तबे हमें फोन करा, नहीं बतियाया जिन हमसे। ए जान, जब तू हमसे बात करत हू ना, तब हमार बैटरी फुल चार्ज होइ जात है। अकाउंट में पैसा लगावा, तबे हमें फोन करा, नहीं बतियाया जिन हमसे। बोला, कितना पैसा डाली? बोला, कितना पैसा डाली? पैसा पैसा करे हो, बोला, कितना पैसा भेजी? बोला। चाहे ससुर हम भीखे मांग के भेजब। पैसा पैसा करे। बोला, अब का भाई? बोला, कितना पैसा भेजी? काम धाम चलत ना, पैसा पैसा, हरदम पैसा। भौजी लोग तोहार बड़ा बड़ा मोबाइल चलावत रहत हिन, हमेशा हमें देखाए देखाए जरावत हिन। हमरे भौजी के ना, हमरे भौजी के शुरुए के आदत खराब है। थोड़ी दिन झेल ला, ओकरे बाद हम खुदे आवत ही। का करबे तू मोबाइल हो जान? हमहू के बड़का मोबाइल देवावा। का करबू तू मोबाइल? महाभारत देखबू का? हम देखब, खाना बनवे सीखब, सिलाई उलाई सीखबै। अरे यार। इतना दिन से कहत ही, एक नया मोबाइल देवाई दे, मोबाइल देवाई दे। कुल कमाइये तोहर का होता? कौने सौती के देता है कमाई कमाई? सुना, सुना, ज्यादा हचर हचर जिन करा, हमरो बतिया सुन ला। देखत है, पों पों करत है रुक रुक। कन्नी के अभवा पर रही रही पों पों आवाज आवत है मन। त कराई दे ना पों पों। करत बा त करे दे पों पों। हम तोरे ताई खुदे लइके आवत ही ओप्पो। आजकल के जमाना में के डब्बा मोबाइल चलावत, बतावा? अब की तोहरे ताइन ना, अब की तोहरे ताइन हम धाकड़ मोबाइल लइके आई। अब का टेंशन लेहे हऊ तू, हैं? चला, हम कुछ जानी तोरे ना, तू पहले पैसा लगावा, मोबाइल दा, नहीं तो मोबाइल के पैसा भेजा, हम ले लेब नया मोबाइल, ओकरे बाद हमसे बतियाया तू। ए, जब सझवक रोटिया पोई थे ना, जब सझवक रोटिया पोई थे ना, तब तोहार याद आई जात। इतना दिन से गहन शहर कमाए, पता नहीं का होत इनकर कमाई। सुना, ज्यादा हचर हचर जिन बोला, हमरो बतिया सुन ला। इनकरे कमाई में आग लाग बा। जब इहाँ 4 महीना से लॉकडाउन खुदे पेले रहेन, तो पैसा कहाँ से भेजी, बतावा? इहाँ ससुर कहीं खुदे जान बचे पल्ले होई रहा। ऊपर पर आई जे, रखा तू फोन। हेलो, हेलो, ये तो फोनवे काट देस का? रुका, फिर मिलाई थे। है ने फोनवा। हेलो। हेलो। कैसन फोने फोन, फोने फोन झोंके है अबहीं की? ए राजा, ए। तोहरे के नामे काम धंधा बा नाई क्या? ए राजा, काहे बजावत है हमार बाजा? हाँ, गाय छोड़ा जात है, गाय बान्है हम। कलिए का भरा जानत है, चार्जिंग में लगावत रहे हैं, जीभिए चाट चाट लगावत रहे, करंट मार दे जीभिए में हमरे। फुरे, तुहें कहाँ से लाइन मार दे यार? ये देखा बहनी। तू खुदे पावर हाउस हो यार। धरत हो फोन। अच्छा चलो ठीक। नदी के अड़ू। चलबा यार, अबहिन तक के तैयार होत हन, पता न का ओकर मेहरारू नाहीं साजत हन 2 घंटा। चलबा यार, बस सेठवा बिगड़े, उ सेठ ना ससुर कुदारी के बेट है। चला जल्दी से।